बियाहवा तो तोरे ताईं दुलहिनिया देख ले ही। कहाँ बा? ये एकदम टनाटन ना है। भैया, भाभी बतवा करावा, कह दे जो देख पसंद करत हिन। के ना गया। हाँ, दे भाभी बतवा। आवत है, काम करते हैं, बताओ। एकदम मुंदरी के ना गया है। ए, राम राम दादा। हाँ। एक नंबर। एकदम, एकदम। अरे, एकदम अनार, एकदम, एकदम। ये पतली कमर। पतली। हाँ। जवानी है। जैसे सुराही है दादा। हाँ, सुराही जैसे दादा, कजराई। बाल वाल एकदम मलाई जैसे काट लिया। लल्लन टाप मेहरारू मलाई काट। एकदम। अबे भैया रे, यूट्यूब पे इनका एक चैनल है, पीके अवधी कॉमेडी। इसमें पीके अवधी कॉमेडी। और पंपोश मिले हैं सुल्तानपुर से। वो देखा, यूपी 44 नंबर की डिजायर गाड़ी खड़ी है। और बरदखाई पर गाड़ी खड़ी है। और बरदखाई कराए आए हैं, मतलब पंपोश भैया, भैया भी आओ, ये लगते तय करवा दीजिए। तो बहुत अच्छा सा है। भैया, बहुत बड़ा एहसान माना बाप के। इनके चारी गोड़, जौने रोज चारी गोड़ इकट्ठा हो जाए इनकर, हम बजरंग बली के प्रसाद बांटो। अरे, अरे, बहुत सही दादा। मजा नहीं है, मजा। भैया, एक परिचय हमारे दादाजी का हो जाए जो है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। आप हमारे दादाजी हैं आदरणीय रामराज पाल जी। रामराज पाल जी। हाँ, रामराज पाल जी हमारे दादाजी हैं, जो कि हमारे गांव से ही बिलोंग करते हैं। हाँ। और हमेशा जब ये मिलते हैं तो इनके हृदय से जो आशीर्वाद हम लोगों को प्राप्त होता है, निश्चित ही वो इतना बड़ा आशीर्वाद होता है, इतना बड़ा आशीर्वाद होता है कि हम उसको शब्दों में बयां नहीं कर सकते। और दादाजी हम लोग बचपन से देख रहे हैं, बचपन से ही दादाजी का जो प्रेम रहा है, जो आशीर्वाद रहा है, हमेशा एक गार्जियन के तौर पर हम लोगों को अपना स्नेह हमेशा देते रहते हैं दादाजी। तो दादाजी को हम हमेशा सम्मानित, हमारा पूरा गांव, यही इकलौते शख्स हैं जिनको हमारा पूरा गांव एकदम जो है अपने मतलब हृदय की अंतरात्मा से इनको सम्मान लोग करते हैं। भैया, सम्मान मिलता है, सम्मान हम भी आप देते हैं दादाजी, हाँ। लेकिन पूरा गांव आपको हृदय से लगा के रखता है। ये आप सबका बड़प्पन है। तो बचपन से ही दादाजी को जब से हम लोग जान रहे हैं, दादाजी की जो सरल, सौम्य, परम मृदुभाषी जो भाषा है, साक्षात उसमें जो है माँ सरस्वती का वास होता है। इनकी वाणी जो है ना, अपने आप में एक बहुत बड़ी चीज है। मतलब इनकी वाणी सुनकर जो है हृदय में कितना भी टेंशन क्यों ना हो, लेकिन जब हम दादा की आवाज सुनते हैं, दादा की आवाज जब हमारे हृदय से लगती है, तो जो ताजगी हम लोगों को, जो अपनेपन का एहसास होता है, वो दादा हम शब्दों में बयां नहीं कर सकते। तो दादाजी आए हैं, दादाजी का परिचय यही था कि जो हम लोगों को हमेशा एक बच्चे की तरह स्नेह देते हैं, दुलार देते हैं। बचपन से ही आपका प्यार, आशीर्वाद हम लोगों को हमेशा मिलता रहता है। तो दादा, पंपोज के शादी इसे भैया रे देखा है यहाँ, और एक यूट्यूब चैनल है, तो दादा भाई जौन हुए डायलॉगवा तुम्हारे जो ना है, वह वाला एकदम मार दे फिर से। दादा, डायलॉग मारा। दादा, मेहरारू कैसे चाहिए पंपोज? हमका चाही भैया लल्लन टाप। हाँ, दादा। एकदम मुनरी के ना किया है यार। पंपोज भाई, मुनरी की जैसे। पंपोज भाई, इस समय दादाजी आपका जो है प्रतिनिधित्व कर रहे हैं। डल्लू, एक मिनट। पंपोज, जे बरदेखा यहाँ, दादा तोहरे तरफ से प्रतिनिधित्व करता है, तोहरे बरदेखन से पूछा चाहता है कि लड़की कैसे है। दादा, बरदेखन से पूछे, तो आप पक्ष देखुआरन से पूछता है। अच्छा, सुने, हाँ। जैसे हम खुले शब्द बोलते हैं, हाँ, बोलो। हाँ, हाँ, दादा। समाज में बुरा से क्यों न मानिए। नहीं, नहीं, क्यों ना, दादा। अरे, हम सब यही कौनो बुरा न माने। भैया, हमारे सबसे, आप सबसे प्रार्थना है, हमारे संतोष को ऐसी लड़की चाहिए कि लंबी केस हो, सुराही जैसी गर्दन हो, अनारे दाना जैसा दांत हो, केला जैसी जांग हो, और मतलब सुराही जैसी कमर हो। नहीं, गर्दन, गर्दन। कमर तो पतली होनी चाहिए। सुराही जैसी गर्दन चढ़ा हुआ है। वाह, वाह, दादा। अच्छा भैया, जियो दादा। असभ्य का ना, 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 अरे दादा। आप बोल ही नहीं सकते आप शब्द। आपकी भाषा जो है, आप इतना अनुभवी हैं, बोल ही नहीं सकते आप। मधुर भाषा। खैर, आप सबका बड़प्पन है। अरे, आप क्या अगर कोई कटुक हो नहीं, नहीं दादा, कुछ नहीं। बड़ा अच्छा लगता है दादाजी, भैया आप सब जब मिली थी, दादा का बहुत स्नेह मिला था। तो हमेशा दादा हमारे सबके प्रोत्साहन करत रहते हैं। दादा का हम हृदय तल की गहराई से धन्यवाद देता ही। पंपोज भाई, हाँ भैया। दादा को धन्यवाद दे दे, देखा। के का? दादा के। दादा, बहुत बहुत धन्यवाद, मिलकर बड़ा अच्छा लगा दादा। सदैव बहुत बहुत जोड़ी बरकरार रही। जैसे जा रहा है काका, खुश रहा दादा। में, लड़कियां बच्चा सुना, सुना दादा, क्या कहता है? आए? जैसे गंगा जमुना में जल रहे, सदैव वैसी आपकी जोड़ी बरकरार रही। वाह, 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 वाह। हर हर महादेव। होई गया भैया, भैया, ये आशीर्वाद दे दे। बिल्कुल दादा, आशीर्वाद से बड़ा कुछ है ही नहीं। आशीर्वाद दादा बना रहा, बियाह हो गया तुरंत। चाची, चाय बनवा, चाची, चाय बनवा। चाय बनवा दादा, दादा, चाय पी ले, तब चाय पी ले जाए। ये हनुमान जी के लगे थोड़ा घास है, हाँ। हम सुबेरे आए रहे, उहे निकाल दे। अरे बिल्कुल, अरे आओ भाग, आओ भाग। अरे चाय पी ले दादा, पी ले। अरे 2 मिनट लागे। मोर दादा पी ले, 2 मिनट लागे। अरे बैठ गया, 2 मिनट लागे। ये हमार दादा है। ये हमार दादा है, इनका हम ना दादा, इनका चीन्हत है? डल्लू है ने। कंसा फूलचंद शर्मा जानते हैं? अच्छी तरह से। फूलचंद खतम होइ गए कोरोना में। अच्छा, अच्छा, अच्छा। पिताजी, डल्लू पिताजी भैया कोरोना में ज्यादा खतम होइ गए ना। तो अब इनका हम अपने सबके साथे लिया रहे दादा। लोग ओछी नजर से इन लोगों को देखते हैं, समाज में वो सम्मान नहीं मिलता, तो डल्लू भाई को हम लोग जो है अपने साथ ही रखते हैं। अब यहाँ रहते हैं पूरा दिन, अपने गाड़ी से इनका घरे जहाँ न्योता हो कार्य से लिया जाए। इनकर सौभाग्य है। डल्लू भाई के। कर्म अच्छा है। नहीं, नहीं, नहीं। ऐसे समाज में, मतलब पढ़ी लिखी समाज में बाटेन, इनके सम्मान बढ़त है, बहुत खुशी की बात है भैया, बहुत अच्छा। और पंपोज, का हाल है? ठीक है भैया, अपन बतावा। पंपोज भाई, हमरे गाँव में तहार वीडियो बहुत पसंद बहुत अच्छा। अरे बहुत पसंद करत हैं भैया। दादा, इनके मेहरारू भैया बहुत वीडियो देखत हैं पंपोज के। कहाँ हियाँ चला जा, जगह हमार औरत जौन यहाँ, उन्हों इंस्टाग्राम चला रही है। हमारा वीडियो दिन में देखा, जहाँ चला जा भैया, पहले पहन कुल देखाइए। हाँ। मेहरारू हमें लगे फोन करी तो हम कहे, "भाभी, गूगल मैप पे डाला बाबा धाम डाल।" बाबा धाम। हाँ। कहीं हम भैया, हम कहे, "आप कहाँ से बोल रही हैं?" कहीं हम भाभी बोल रहे हैं। पंपोज भैया। कहीं हम प्रयागराज। देखा भैया रे, इतना दूर से आया, पीके अवधी कॉमेडी भैया चैनल हम जानते हैं, पीके कह दे सब जने सब्सक्राइब करें, जे जे हमरे चैनल पे देखा था। जे जे हमरे चैनल पे देखा था भैया, भैया चैनल सब्सक्राइब करें, भैया प्यार दें, भैया का आशीर्वाद दें, जा रहा है आशीर्वाद रहे। महादेव कृपा बनी रहे। बस, बस, बस। डल्लू, क्या कहना चाहेंगे भैया? भैया लोग आए हैं, हम देखने चाहते हैं पंपोज के लिए, लड़की देखे हैं, बाबू यार, देखुआरी बात भैया से देखुआरी किए हैं भैया लोग पंपोज को, बहुत अच्छा लगे, अच्छे लगे पंपोज। डल्लू, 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 कै साल का है तू? हम 20। हाँ? सही सही बतावा यार। 8 साल का। 8 साल का। कौने सन पैदा भया? जब ये जौने दिन गेहूं कटत है, वही दिन हम पैदा हुए। जौने दिन गेहूं कटत भैया, जौने दिन भैया गेहूं कटत, वही दिन। वही दिन पैदा भया। वही दिन पैदा भया। हाँ। इनका वही दिन जन्मदिन है। दादा, तो बर्थडे का बर्थडे गेहूं कट गया रहा भैया। दिन रात वही दिन गेहूं कटत। जौने दिन दादा गेहूं कटत, वही दिन इनका जन्मदिन रहा। ठीक है दादा ना, देख ले। हमारा जौने दिन कोहिरा आवत, वही दिन जन्मदिन मनावा जात है। अब का था, जौने दिन में कोहिरा आवत, वही दिन का यार, 28 दिसंबर के बर्थडे मनाया जाता है भैया, एक मोबाइल में गिफ्ट में मिलता है। वीवो का, लाइफो का, वीवो का ऐसे मिलता है। एक मोबाइल पे खरीद। लेकिन भैया, आप सबसे मिलके बड़ा अच्छा लगा जो ना है। आपसे मिलकर बड़ा अच्छा लगा। आप सब इतना दूर से आया, सुल्तानपुर से। धन्यवाद देना चाहते हैं, बहुत बहुत। बस भैया, नहीं, पंपोज के प्रेम आ लेके चलावा। भैया, भाई, यूट्यूब पे कितना सब्सक्राइबर हुई यहाँ पर? 21,000। 21,000 है ना, बहुत बढ़िया। फेसबुक पेज पे? फेसबुक पेज पे 70,000। 70,000 ना, बहुत सुंदर है। इंस्टाग्राम पे? 1 लाख वाला। 1 लाख हो, अरे यार, बधाई हो। अभी तो हमारा बधाई हो भैया। बस उसी चक्कर में हम लोग को पूरा हो जाए 1 लाख। देखा करो चाचा। बिल्कुल, अबे हमारा इंस्टाग्राम, हमारा जो अकाउंट है, हाँ। पंपोज प्रतापगढ़ी, 1,02,000 सब्सक्राइबर हो गया है। केक काटत रहे ना। हाँ, 1,02,000 हमारे पंपोज प्रतापगढ़ी। ये भी कर रहे हैं आप ना? हाँ, हाँ। वीडियो देखा जाता है आपके। इंस्टाग्राम पे 1,02,000 हो गया है। और फेसबुक पेज पे विकास शुक्ला गुरुदली और पेज पे 78,000 है। और विकास शुक्ला गुरुदली बाबा जो हमारा यूट्यूब चैनल है, 29,000 है। बहुत बढ़िया। 29,000 है। ये वीडियो भैया आप डालब, महादेव कृपा रहे, तो हमारो जौन दर्शक आए आपसे जुड़ी। बिल्कुल, बिल्कुल। बड़ा अच्छा लगा आप सब आए। बड़ा अच्छा लगा आप सब जने आया भैया, जहाँ रहा आशीर्वाद रहा भैया। बरदखा, एक्चुअली क्या है, हम लोग का चैनल पे शादी वाली वीडियो बहुत बनाते हैं। अच्छा। हाँ। तो बरदखा वाली जो काका लोग का रोल है, इतनी वीडियो वायरल हुई है हम लोग की। नहीं, हाथ लाग गया। कैसे लल्लन टाप लड़की है, हमका तो, हमका बिल्कुल ना चाहिए। ये भैया, ये जानता है भैया? पवन दुबे हैं। अच्छा। और ये एक तो हम भैया मेहरारू परेशान है हम। ये अंकित तिवारी जी हैं। हाँ। और ये सुनील दुबे, हाँ। ये हमारे काका जी हैं, पप्पू काका जी, दुबे, अरविंद कुमार दुबे जी। और अच्छा, मतलब सब जने दुबे दुबे हैं। हाँ, सब घर ही के हैं। हम लोग अपना चैनल चलाते हैं इसे। तो भैया गौना, गौना बगली के हैं। अलीगंज बाजार है। हाँ, अलीगंज बाजार तो जानते हैं। शिवनगर रेलवे स्टेशन है ना? ए भैया, अलीगंज की, कौने कहती है ये अलीगंज? अलीगंज बाजार। थाना अलीगंज है ना? कुड़वार ते नहीं कर रहा। सुल्तानपुर से जो फोर लाइन गया लखनऊ। बजरिए तो बगलिए। कोई मामा रो घर आ भैया, कुड़वार बाजार। कूड़े भार लगा है का? हाँ, कूड़े बनाए हैं। कूड़े भार। जौन पनवा से दुकनिया खोले हैं, हाँ। वो हमारे बड़के पापा हैं, उनका हम नात ही है। अच्छा। हाँ, जानते का? नात ही है। हाँ, जानते हैं। ओ, तो यार पड़ोसी निकल रहा है। ससुरारी के है? नहीं, यहाँ ससुरारी के, उनके घर आए हुए हैं। ए दा भैया, हमारे घर आया भैया, भैया। पंपोज के पापा इनके बुआ के छोड़ देन, हम सब इनका लावे गए जौन है। अच्छा। गाँवे गए, खूब घाम रहा, पहुँचे इनके घरे। गर्मी को जान में। तो गर्मी में तो इनके एक जने बुआ रहे, थोड़ा अँखिया से कानी है हो। हाँ, तो अँखिया से कानी है। आके बैठे, हम सब कहे आए हैं पंपोज के लिए जौन है। हाँ। तो इतने में पंपोज आए, तो इनके बुआ कहेन, "पंपोज, जा भैया, अरे बिना पानी उनी पिए के लइके आवा।" हाँ। तो पंपोज का अकेल पानी जना, कहेन, "चला गुरु भैया, नलको चला दी, पी ले।" शुरू है। का गुरु? मतलब पानी पिए के मतलब जा बिस्कुट उस्कुट न पानी उनी लेके आवा। इनका ला के सिर्फ पानी कहता, "गुरु भैया, चल नलको चला दी, पी ले।" वाह रे यार। बुआ बमक गई इनके ऊपर। बमक गई, क्या जावा अंदर चलाओ। हमें ये क्या अंदर चलाओ? हाँ। ये हमारे गाँव आना चाहिए, इतने वहाँ के फॉलोअर हैं, एक बार आप हमारे गाँव आ बिल्कुल, जाते। बिल्कुल होगे भैया। आप एक बार आ जाओ। पूरा मान सम्मान होए मेरे पंपोज भाई। ई बतावा, लड़की कैसे चाही? हमका चाही भैया लल्लन टाप। लल्लन। एक नंबर मेहरारू हमका चाही। हमका ऊ मेहरारू बिल्कुल न चाही। कौन? फोन का केतना बोले हमका आपन मेहरारू अपने पास दादा, रखा, हमका न चाही। देखुआर वहीं रहने। हाँ। देखुआर वहीं रहने, कान निकल के लड़कवा नशा करता है। कौन गांजा पिया था, दारू, हमका कौन आ गात रहा? कौन है सार का? हमका उठाओ कुल्हरी। बतावे के ना हमका काट डाई सारे कहाँ है? बताया नहीं? बताए होते पंपोज भाई, एको दाई। अरे यार, का यार, इतना अच्छा खासा के यार, सार का था नशा करता है। जुगड़वा पंपोज भाई कह दिए भाई। हाँ। अरे पड़ोसी लोग। पड़ोसी? कह दिए, हाँ। पटीदार तो काटे लायक होबे करत है यार। पटीदार दुश्मन है ना। हाँ, भाई की बात सही है। इन्हों भैया भी हाँ बहुत रुकावट है। इन्हों रुकावट है। अरे यार, हम वीडियो में बियाह रोकाई, तो बस ना रोकउबे, तो आप बियाह करउबे। हाँ, हाँ, करही सब दुबे दुबे हैं। हाँ। हाँ। दुबे किया? वो ना आए। के? जो ना आवत रहा दुबई वाला, का नाम है ओकर? अरे मजाक कर रहे हैं भैया, इनके अंदर दम है। अरे करा देंगे दादा, दादा जो न दिन हमार बियाह हो जाए, दिन लड्डू भगवान के चढ़ा पहले पूछ ली के, भैया तो आप भैया बाबा, अबे उनका नाम तो आप बाबा भैया, हाँ भाई। तो आप भैया, तो आप भैया, भैया, अबे तो नाम तो आप भैया। हम आ भैया, भैया। पंपोज में दो जने रड़ुआ, हाँ। दादा, अब जैसे चार जने के भा बाटा है। हाँ। चाय ले ले। चाय। पंपोज के हाँ। दे दे रहा थे, जेके भरा तो का दादा, डबल जेठऊ लागे ले। तरफ से चाय पी लिया सब जने, पी के अवधी कॉमेडी वाले भैया। ले, पंपोज भाई के पहले, ले। पंपोज भाई की तरफ से चाय है। हाँ। भैया, ले लिए। पंपोज की टीम में सब रड़ुआ। पंपोज की टीम में सब रड़ुआ।